अबकी बहाना जिन करा, ठीक है? ठीक है। हाँ, हम भरा तो तू ले जाके फेंका। यार, हम फेंक ओक ना पाउब। का करे? यार, हमार मूड़े पिरात बा, देखा तो ऐसे भार उठावत उठावत हमरे मूड़े के बार करिया होई गे। हम फेंक ओक ना पाउब। करिया होई गे। अच्छा उठावा, मैं फेंक देता ही। हम ना उठाए पाउब यार, हमार हाथ पिरात बा यार, हमार हाथ बहुत तेज पिरात बा। हेलो, हाँ बाबू, खाना खाऊ? अगर तू खाना खाबू तो हमहू खाना खाब। हाँ, खाए ले खाना, हम्मा निक ना लागत ना खातू। हुआँ दिन भे बाबू दहन निरियावत हैं, उनका एक लोटा पानी ना पूछ पउबे। इनका पूछे थे खाना खाऊ, खाना ना खाऊ, कनौठी में खड़ी होके तो काम धाम नाहीं है। वो तो एक काम है। वो एक काम है, सबेरे से रहते लकड़ी फारे बिनु। ये कोने में खड़ी फोन बतलाते हैं, बड़ी सोने चिरई भई हैं। का लकड़ी फारे के बा? ठीक है, रखत, एक पागल आई है बा। पागल है हम? पता नहीं, पता बड़का भैया हैं। का बताई? का बताई? चला जल्दी से। चला। ये लकड़ी फारा, एक बला फारा। लाओ फारी। ले। No, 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 no. यार, इतना तेज लकड़ी फारत बाटी, फटता ही नहीं है। फटता ही नहीं है। एकदम पगला ही है का, उल्टी टेंगारी चलावत है, फाटे? यार, हम टेंगारी चलावे ना जाने, हमें बस के बा ना फार लकड़ी। अच्छा, सिर्फ मुँह चलावे जाना थे? लाओ फारी। सिर्फ मुँह चलावे जाना थे। लकड़ी नहीं फार पावत है, हटा। ला फार, ला फार दी, ला फार दी, ला फार दी, ला फार दी, ला फार दी। अरे लखा, अबे तो सुध ज्ञान लाग बा, अबे फार दे, फारे ही आवत है। यार का करी हम, भाई सीखत बाटी तोका देख देख। कि जब कहे करी चली फार दी, बताए करे तो फार निमुक गया। फार निमुक गया, चला खादो फेंके एक बार। अब फार दे भाई, फारे ही आई हैं, हटा। एक सब ले चला धाई जी। चला खाद फेंके के बा बे। चला। अबकी बहाना जिन करा, ठीक है? ठीक है। हाँ, हम भरा तो तू ले जाके फेंका। यार, हम फेंक ओक ना पाउब। का करे? यार, हमार मूड़े पिरात बा, देखा तो ऐसे भार उठावत उठावत हमरे मूड़े के बार करिया होई गे। हम फेंक ओक ना पाउब। करिया होई गे। अच्छा उठावा, मैं फेंक देता ही। हम ना उठाए पाउब यार, हमार हाथ पिरात बा यार, हमार हाथ बहुत तेज पिरात बा। अरे हम रे। भाई, घास पिराए लेकिन के। हाथ बहुत तेज पिरात, हम फेंक ना पाउब। अच्छा ही बतावा, एक तसला फेंकबे का? हाँ यार, एक तसला है, जब अच्छा उठावा तू। तो भरा में उठा दे, भरा दी, भरा। चलो भरा तो ही। हाँ, कुछ ना पिरात बा, बहाना है सब। बस करा, बस करा, बस करा। एक तसला के नाम सुने भाई, तो सही होई कि? अरे माई, माँ तो ठीक लगे रे माई, हम ना कहीं बोल चला रे माई। नखरा बात ज्यादा जिन बना, चला लेके, और वो लेता आवा। जान गया नखरा करते ही, चला। चला खेत कोनो गोड़ एक बार। चला गोड़ दी। चला कौन गोड़ा है? वो गोड़ एक बा? हाँ, यही सब गोड़ एक बा। गोड़ा शुरू करा है, मैं सब्जी बोई है। अच्छा। गोड़ा। हमार काम वाम करे सारे के मना ही नहीं आए के हाथ। ऐसन का बहाना मारे अपने भाई से कि हमें काम करे के परबा ही न करे। का करी, का करी? हाँ, चलते हैं, इनसे बताए देब कि आज से मरथक लग गई बे। अपने छोटे भाई से कौन ना गोड़ावे चाहे ना दो खाए। हाँ, उ आइडिया सही रहे। चलिए, जल्दी बताए। कहाँ पे भैया करा? चला आया ही है, एक कौन गोड़ थक गया? यार, हमें गोड़े के मन ना है, काल बात जानते हैं। हाँ, बतावा। आज से मरथक लग गवा। का करी हम, मरथक लग गवा? यार, मरथक में अपने छोट भाई से कौन ना गोड़ावे के चाही, ना दो खा है। कौन ना गोड़ावे के चाही? अबे मरथक एक महीने बा लागे के, इनका आजे से मरथक लग गया। हम काम हम ना कर, जा। No, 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 no.